चिंटुआ? हाँ। मेहरारून के ऊपर कोनो कहानी बताओ तो। सुन ले भैया। बता। जैसे कहूँ जाए के भय, हाँ। तो जे लई जाई, हाँ। तैयार करत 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 करत, तैयार करत करत परेशान होइ जात है। हाँ। अगोरत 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 आधा घंटा, 1 घंटा लाग जात है। हाँ। हाँ, कहूँ जाए के होई तो एक चीज ना भूलइहैं, बाकी सब चीज भूल जइहैं। कौन चीज? कौन चीज? अरे वह हो। का हो? अरे ऑक्सीजनवा। ऑक्सीजनवा? अरे वह हो पुट्टिया, मेकअपवा। अच्छा। हाँ। पुट्टिया। शादी ब्याह में जइहैं, हाँ। तो थोड़ा कमौ रही। हाँ। आ कहूँ मरनी करे चली गई, हाँ। 2 किलो से कम पुट्टी न लागी गाले में। हाँ। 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 चाहे काला बुसट के पहने हुए, हाँ। ऐसे लाग गए। हाँ। कहिहैं लागत है, हाँ। ये कहूँ दिवाली वाली रगड़ गए है। हाँ, हाँ। हाँ, यतना पुट्टी, यतना पुट्टी। अहो, वो मेलामेट चला है। मेलामेट का हुआ? अरे पता नहीं के जानी कौन हुआ, अरे चमड़वा उझार दिया था। क्रीम? हाँ, क्रीम, हाँ, हाँ। मेलामेट। हाँ। अब वो का लगाई लियो, हाँ। तो चमड़वा उझार दिया था। हाँ। तब सब जानत हिन, हाँ। अरे लागत है मुज्जर रही गई। हाँ। ई नाहीं जानत हिन, घाम में दूरिन से अलान दिया था। हाँ। मुँहा जैसे टमाटर लाल लाल। दुनिया भर के क्रीम निकर गए भैया। हाँ। यह हाल रह गए ना। हाँ। कहियो अगर क्रीम खतम होई के, हाँ। बहरे निकर परिन, हाँ। उनके अम्मा बप्पा ना पहचान पइहैं हो। हाँ। ई के का कहती अम्मा, अम्मा हो, ई के हुए हो?